ए, ए, का हम मोहल का खड़ा है रे? ए, कौन टेंशन है फालतू? हाँ? ऐसे ना टेंशन लेके पड़ा रहबे, कैसे काम चले? अरे, पढ़ाई लिखाई जौन भय तौन भवे क्या? एसडीएम होइन गई बा, कोर्ट में विचाराधीन बटवे क्या? जौन कुछ बा हम देखते ही यही, सरकार की जौन इच्छा होए तौन रिजल्ट दे। हाँ? कोर्ट का जौन सुनवाई होए, सही होए। हाँ? ऊपर चिंता का ले है फालतू? हमेशा मोड़ का खड़ा रहबे। का बात है? और कौन काम धाम ना तोके? जब देखी तब ऐसे। अब टेंशन तो भवई बा है, अब इतना हौफा उड़ गया, पूरा संसार जान गया, टेंशन तो होबे करे। जब से सुने ही तब से समझ दिमाग एकदम पगला, ये सब काव करी, कुछ करे के इच्छा ही नहीं कहत बाबू हमार, समझे? अच्छा, ये बताओ, जब इलाहाबाद ले जाए लगे पढ़ावे बदे, हमसे पूछे रहा? एक्को शब्द पूछे रहा? ना पूछे रहे, तबे तो एक नतीजा भोगत है। काश पूछे होत, ई दिन न देखे के पड़त। यह तो बतिये बा। अपने मन करत जाबा, तो के झेले ओका? हमसे पूछे होते तो बताई का करे के, का ना करे के बा। ले जा तुरंत इलाहाबाद, हमारे एसडीएम बन जाए, यही हो जाए, होई जाए। शादी हो देरी नहीं, कारी कारी के ले आए के जौन बा, एसडीएम बनवाता है। वाह, मोर क्या खड़ा है, भगवान के पास है दो ठे लड़के बाटन, हाँ, अब चलिए इनका दोनों मिला के हम सब सेवा व्यवहार करी, बना खियाई बूढ़े बूढ़ा, देख रेख करी। अपना मुँह लटकाए खड़े रह वैसे, हाँ? कैसे काम चले? जा, काम देखा, जा। चाचा, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। और थोड़ा का हाल चाल बा? एकदम बढ़िया बा चाचा। अच्छा, बढ़िया चाहे। और से कैसे आगमन बा? बस ये भैया से मिले आए रहे। हाँ। कौनो काम बा का? नहीं, बस मिले आए रहे कि हाल चाल ठीक बा, का बा? अच्छा, मिले आए रहे। हाँ। हाँ, घर में होए, कतनो घर में गए, हाँ, वही। अच्छा, अच्छा। बुला दे का? नहीं, बस मिले आए रहे उनसे। बुलाए दे ओके? बुलाई दे, बात कइ लेई रच के। अरे, बिटवा ब्रजेश। हाँ बाबू। अरे, यहाँ आओ भाई। तो लड़का मिले, तो मिले आए बा लड़का। आवत है। जय राम भैया। जय राम भैया। कैसे चला हो? बस यही हम सोचे भैया कि आपसे थोड़ा मिले आई, देखी भैया का हाल चाल बाटे, ठीक ठाक बाटे, का बाटे। हाँ, बा ठीके ठाक, कुछ सुने जाने है, कौन उम्मा बतावे के बात बा। और तबीयत पानी? एकदम ठीके ठाक बा। कहते भैया, भौजी के कुछ हाल खबर नाहीं पता लागत बाटे कि का भा, के सीएम का भा, का नाहीं पता, कुछ लागत नाहीं बाटे हमेशा की। अच्छा, कुछ मतलब बतौता रच के त हमहू से के जानकारी मिलत त भाई हमहू से अपन जानत रही। अच्छा, काहे के मतलब तू हमसे मिले नाहीं आई है? भौजी खास समाचार ले आई। अरे नाहीं, हम उ नाहीं कहत है भैया। तोहार काहे के उहे मतलब हो अब ना? नाहीं। तू मोबाइल और फेसबुक और इंस्टाग्राम नाहीं देखत है, जौन आई है हमसे पूछे। मतलब हमसे मिले, उ जान गए तोहार चलकिए कि हमसे मिले नाहीं आई है तू। एक तो हमरे पूरे परिवार के ऊपर विपद पड़ल, और तू आई है ऊपर से जौन बा कटे नमक छिड़कत है। हैं? अरे नाहीं, ऐसन कौनो बात नहीं, ऐसे ही बात है। इतना दिन होए तो कभो तो नाहीं आया हमरे दुआर में मिले। तो वही बतावा, इतना दिन से हम बाटी घर आई, धाय लखनऊ, धाय बनारस जात है, कभो आया दुआर में, कभो नाहीं आया। लेकिन जब ई केस सुन लिया है, तो दुआरे चल के आई है। आया ठीक बात, हमसे मिले ही आया है, हमसे मिले नाहीं आई है तू। अब वही जानकारी अरे भैया, अरे ऐसन तोहार कौनो बात मतलब नहीं, हम समझ तो गए। बस इतना देखा बाबू, देखे ही आए हैं कि इतना दिन है कभो नाहीं आए मिले। अब आज रचिस केस सुन ले हैं तो दौड़ा चलावत हैं गाँव भर जौन बा मिले हमसे। कुल सुनत रहे, देखत समझा? कुल सुनते, कुल देखत रहे। जब हमरे ऊपर विपद पड़ी तब आए हैं। अब ओकरे पहले हम पैसा कह के देने से मांगे गए, तब ना के दुआरे आए, कहा तोहरे ऊपर भाई, पैसा के जरूरत बा, हलाला 10, 20, 25, 50 हजार ले ले। एका करे तब ना आए। और आज जौन बा हमरे ऊपर विपद पड़ी, ते आज आई हैं चहकारी देवे, आई हैं दुआर करे, समझा? जा उठा। अरे, ऐसन कोनो बात नहीं चाचा, कोनो गलत बात नाहीं बाटे। ऐसन कोनो हमार से सोच नाहीं बाटे कि मतलब आपके परिवार के खिलाफ हम अरे, हम आपको सोच जान लिहा, बैठते मान जान लिहा, हम बैठते मान जान लिहा। आप जा, अब मिल चुका हो, जा। अच्छा, अच्छा। जा, जा, निकल जा। अरे, कौनो परेशानी वाली बात नहीं, चाचा। निकल जा। जा, जा। ठीक बा, अच्छा, अच्छा। जा, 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 बहुत किहे। अरे भइयो, जय राम। जय राम, जय राम भाई, जय राम। और का हाल बा? बा ठीक है, ठाक बा, बैठा। बैठा तो है, किसी लकड़ी कोड़ी व्यवस्था करता है? अब जाना तो कुल ही है, अब चलते ही। तो जानते ही, आवर बैठा जाए। हाँ, जय राम चा। बैठा। जय राम, जय राम, जय राम भैया, बैठा। और ठीक है? एकदम। और तो यार, सुन के बड़ा कष्ट भा जाना, बड़ा टेंशन है सरवा के। और हम कहे कि तू हमार बहुत खास रहत, चल के कुछ हाल समाचार ले लिहा जाए, दे दिहा जाए। समस्या। हाँ, वह समय चलत देखत है, एक से एक जने हाले समाचार तो ले आवत हैं। ना हाले समाचार ले आवत हैं। गलत जिन समझा कि हम तो खाली ऐसे आए, हम दोस्ती यारी और पड़ोसी के नाते। हाँ। हम कहे का कहे जात है कि भाई अगर कोनो दिक्कत आइ गई होय, समस्या, पूरी कहानी इतना जानकारी बा, तो छोट छोड़उआ अगर होई गई होय तो भाई बहुत शादी विवाह हम कराई देइत है। भाई पतोह लियाई दे, कम से कम लड़कन के रोटी सोटी बनवाए, खियावे पियावे के होई जाए आपके। ना बड़ी समस्या हो, कैसे बीते आप सबके? अच्छा, ई बतावा। जी। का पतोह हमार छोट छोड़उआ है गे बा? नाही भाई, तो कुछ हो बा, बा। अब कोर्ट में दाखिला बा मामला। हाँ। हाँ? कोर्ट का न्याय देत है? थोड़ बरखा और ज्यादा भरभराहट, वह हाल मचाए हट गया। बात का है, का पहुँच गई? अब का यहाँ बियाह करावे? गाँव में साहेब, अब का कही, सब यही बतावे ले आगत हैं, तो हम कहे हमार बहुत हमदर्दी है, हम भाई व्यवस्था कर दें। देखा बाबू, एक जने आए रहे पता लगावे भौजी का भवा, का नाई भवा, और ये आई हैं बियाह करावे। ये या देख। देखत है, सब देखत है। पारी पारा पूरा गाँव आवत है मजा ले। हाँ। कितना मजा आवत बा। अरे का भा बा? अभी कोर्ट में दाखिला है। वो दाखिला मतलब सरकार देखे, न्याय न्याय होए, अन्याय तो होए ना। ना, अन्याय काहे के होए? तब? अरे जौन कुछ बात झेले के बाद हमही तोहई के बा, हाँ? हम तो भलाई के नाते आए रहे आपकी हैं। अरे हम जानत ही जितना गाँव वाले पड़ोसिन हम ना जानब हो। कहो राम को इतना दिन हमारे यहाँ बीत गए, अब बबुओ की उम्र काफी होइ गई, जनही न हो। एक से एक जने सब रहा से 10-12 जने आ चुके हैं। बस खाली मजा ले ही आवत हैं, चहकारी दे ही आवत हैं, दुआर करे ही आवत हैं, हैं? यह इस बात पूरा फैलाए के एकदम जौन बा, बात बतंगड़ होत बा, हाँ। बतंगड़ त नाई करत रहे भैया, हम तो सोची कि तोहार मदद होइ जाए। अरे मदद है कौनो? मदद जब देख रहा तब तो हम गए दुआरे दुआरे गए, भैया 10,000 दे देता हमें, हम मेहररुआ के पढ़ावत है, बन जाए एसडीएम कुछ और घाट हो जाए, तब तो सबको गाँव वाले ताना मारे, अरे मेहरारू पढ़ावत हैं, अरे मेहरारू पढ़ावत हैं, जौन बा रुपये ले जाए, ले जाए देत हैं। और आज रचिस ओस कई देहेस, इहे गउँवा जौन बा उलट के कैसे ताना मारे आवत हैं। ई ताना मारब है बाबू, ई ताना मारब है। अच्छा है भाई। अच्छा, जा घरे। जा। जात है जी। बिल्कुल जा, जा। जात है। नहीं, नहीं, भाई। पहुँचा दे। जात है राजू। पहुँचा, पहुँचा, पहुँचा। तू ये साइड लेकिन भलाई जा। जा, आज के बाद हमरे दुआरे आ जी। चला, ठीक भाई। हमार बियाह हो चाहे जिन हो, लेकिन हमरे दुआरे आ जिन, जा। हमार जैसे हम झेल ले, खाई ले, लेकिन हमरे दुआरे आज के बाद देखा जिन। हाँ, हम जैसे बाटी सुकून में ही हम जी खाई ले। मजदूरी कइ ले, हर काम कइ ले, लेकिन हमरे दुआरे ऐसा सामान की जरूरत नहीं है। जौन के हर बात वहार करे, वहार वहार करे। लगावे बुझावे वाला काम हमरे यहाँ नहीं है।